बस, रुक, रुक जा सार, रुक जा। अरे हो देखो, कवन हुआ ससुरी, हैं? यार ढलई। हाँ? ये रात मा 100 नंबर अपने गाँव मा काहे आए रही भाई? ए, तू नहीं जान पायो? का भा रहा? भाई, हम सबेरन गएन चाय पियन। हाँ। अब ओकरे बाद में पता लाग समोखन के लड़का भवा। हाँ, हाँ। वही खुशी मा सब पीन घर भर दारू। बस आए साथ किए सब बाझ गए, लड़ाई लागे। वो नहीं मारिन, वो नहीं मारिन, 100 नंबर बलाइन, लाद ले गए सबका। आज तरह के लड़का भा तब बने सार लोग मार करे लाग गए। अरे खुशी ज्यादा मना लिन, बोतल ज्यादा चल गया। यह बात है यार, दिवाली भी आवत है। हाँ यार, त्योहार तो बहुत बड़ा तब है। यही लुंगी मा कब तक चली यार? दिवाली मा नवा पैंट बुशर्ट बढ़िया होए के चाहिए, चश्मा टोपी होए के चाहिए, एक बंदूक होए के चाहिए यार। सही कहा तो यार, बाजार तो टहरे हमरो इच्छा रहा चले, बाबा तो कुछ देत नहीं है। बाबा दिया है। हाँ? चलो मांगा जाए, के जाने देबे कर। बा, वो बुढ़ावा यार सारा पैसा दबाए रखे है, पेंशन के रुपया पावत है, तो धरे है, एको रुपया निकलता ही नहीं है। नहीं, हम तो कहते चलो एक बाजी मांगा जाए। हैं? मांगा जाए, के जाने दे दे, त्योहार भी है। हम भाई भैया उम्मीद नहीं है कल्लू, तुम्हें जबान खराब करे खोए अपन तो चलो मांग। चलो देखे बताइए। चलो। चलो मांग लिया, के जाने दइन दे। ना भैया, हम भाई उम्मीद नहीं है। अरे वो चलो मर तो जाई, अपने पचखटिया पे लेके जाई रुपया पूरा, हम अरे यार, पचखटिया जो ले जे है तब तो हमार तार है है। तो तो बात सही है। चलो देखी, देखी। ए बाबा, बाबा, का करत हो? अरे यार, ए, लाओ यार, बाबा बहुत थका है, धान काटिन ही सबेरन से। लाओ हाथ गोड़ दबोटी कुछ अरे बाबा का। रात में कहा तब तो ना है, दोनों जने छुयो। कहे हम जाइत है पिक्चर देखे मोबाइल में। ए बाबा, हैं? बहुत नीक पिक्चर रहा ना, यही लिए नाहीं छोड़ पावा वहाँ का। लेकिन तू गलत कर। हैं? ए बाबा इतना मेहनत करते हैं, हम दुई जने घूमा जाते हैं यार, तो गोड़ हाथ तो दबाई नहीं सकते हाँ, यार। सही कहा, तो कौनो काम धंधा नहीं तो इतना तो दबाए दो करबे। बच्चा पिरात तो है, ए, बच्चा बाबा। काटे धान। ओ बाबा। हैं? अरे ये कहित है, दिवाली आवत है। हाँ, हाँ, आय? दिवाली तो आवत है। घर वर पोतावे के चाहिए, अपन लोगन के पूरे गांव सब पोतावत है अपन घर। हाँ भैया, घर वर ना पोत जाए, पैसा हो तो पोताओ, अच्छी बात है, चमके तो नीके है भाई। अरे तो बाबा मने क्या पोतावे, हम लोग पोताई कहूँ कमाइत है। सही बात है। आय? तो काहे नहीं कमात हो, घूमत हो दिन भर गाँव में, चाहे पैसा कोनो उद्यम रोजगार करो। ए बाबा, बात समझो, जैसे घर वर तहार जिम्मेदारी है, हम लोग अपने खर्चा चला ली तो बहुत बड़ी बात है। दादा, पूरी उम्र तो हम जिम्मेदारी उठावा, अब तो ऐसा भैंसा यस नाती हमरे होइगा तब्बो करी, लड़का वैसा न खांदा हमार है। ए बाबा, देखो भाई, जैसे त्योहार आवत है तो कुछ खर्च करो रुपया पैसा। अबे लाई गट्टा सब कुछ लाओ परी, पूरा गाँव बांटे के परी दिवाली के दिने कुछ। अरे यार, वो सब छोड़ो, पहले बाबा ये लुंगी बदलवाओ, कोनो मेरे एक पैंट और बुशर्ट बढ़िया झमझमौआ, और दियो कुछ 2-3 हजार रुपया बाजार जावा जाए बाबा। ऐसा है। आय? पैसा हमरे पास यक्कौ ना है बच्चा, पैसा कहाँ पाई बताओ? ए बाबा, वही वाली झूठ बोलत हो। हाँ। तोहरे बैंक में पड़ा है पैसा। बैंक में, हाँ? और का? बैंक में कहाँ से पैसा बा? कुछ हम कमाई थे। ए, हमको कोनो काम अच्छा, ये बताओ बाबा, 15,575 रुपया 25 पैसा हर महीना पेंशन पावत हो, रुपया कहाँ जात है हर महीना? हाँ। तोहे कैसे पता चला? क्या बतावा तोहे? क्या बतावा? तोहरे बख्तक तेरे पासबुक रखा रहा, देखे 9 लाख रुपया जमा करे हो खाता में। अरे बाप, 9 लाख? हाँ। अरे, ई बताओ पहले तू हमार बक्सा कैसे खोले ससुरऊ? आए हम कहीं नवा धोती मूस काट दी हमार। हैं? बक्सा खोल चला गयो है तू ही लोग। ओ, ऐसा है बाबा ना, अब रिसियाए हो ना, वो मावा दिन तोरा जनियो में से कुंजी काट ली ना। अरे बाप। वो कह हरामी पंची ये करत है, यही पैसे बाबा इन्हें रोका के ना कुछ हुई हो। बाबा तो खुशी मन से बचल है, बैंक से निकाल 2-4 हजार देते हैं यार। तब बाबा एको रुपया लेकिन छुआ नाहीं, हम ई जान लो। तोहरे वजह नाहीं छुआ, नाहीं तो रुपया लइ जाते हम। हम कहेन मांग लियो लेकिन चोरी ना करो, ना तो देखो, बाबा पैसा हमरे एको चवन्नी नाहीं है। हाँ? तू यही लालच में गोड़ दबोटत हो कि पैसा दे तो नाहीं। हाँ? नहीं, नहीं बाबा। अपने लालच के कौनो बात ना है बाबा, कुछ दे दो बाबा, हम लोग। ये हमरे एको पैसा नाहीं है ना दे पाए भाई। हाँ? पहले बता दी था, अपने बापा से मांगो, अपने बाप से मांगो। ए बाबा, का बात करत हो? जब उन्हें कौनो लाइन पर तू लगइबे नहीं करो, तो वह पैसा कहाँ से पावे? पहले बताओ। जब सुबेरे संझा भर तोहरे साथे खेते में धान गेहूं काटत है, तब कहाँ तो रुपया कहाँ पावे भाई? तोहरे नियन न खांदा रहे, समौ रहा तब पढ़िन लिखिन नाहीं, तब नौकरी कहो, पेड़ टांगी कैसे लाग दे दी, ले, चलो करो। ए, लेकिन बाबा देखो, हैं? 19 तो तहार ज्यादा दिन है नहीं। हाँ। सेवा करे के हमहिन दू जन का। हाँ। तो हम दू जन का खुश रखो, थोड़ा बहुत तो माल पानी दिए करा। लाओ दो बाबा, लाओ, अच्छा, 2-2 हजार दो। दिन करी थे मौके मौके पर, और हमरे एक पैसा नहीं है भैया, हम पैसा न दे पाए। हैं? न देबो? चाहे न दे। ए, चलो। हैं? ए, चलो। चलो, बताइए यार। हैं? चलो यार। जानत रहन हरामी पंचे। जानत रहन तोरे ससुरो। पैसा खर्ची, तू लालच में कुछ आया हो। चलो यार। चलो, बताई यार। ना हो। कहा रहा यार कल्लू भाई कि ओकरे बुढ़वा के लगे ना ले चलो, पैसा ऊ ना दे, लेकिन यही भरी जवानी मा तुहें शौक है आपन इज्जत लुटावे, कई दिहिस बेइज्जत यार। अरे यार, अगर बेइज्जत कर देन तो कोई बात नहीं है, अपन बाबा होए, कोई दूसर ससुर थोड़ी ना कुछ कहा है। अबे साले, तोहरे तो इज्जत है ना, तो दूसरे कैसे जानत हो यार? अरे सुनो बताइए, अब के दिवाली मा भाई बाबा अपने हाथ रुपया दिया है। देखो वैसा है कल्लू, हाँ। हमें लागत था सीध अंगुरी घीव ना निकली, अब अंगुरी टेढ़ करे के पड़ी। अरे अंगुरी ना टेढ़ करो यार, बेलचा ले आओ, सीधे पूरा निकाल दो ना। ऐसा है। इधर आओ, बताइए। हाँ? अरे, मेरे पास प्लान बहुत तगड़ा है। कौन, बताओ? कान खोल के सुनो। हाँ, बताओ। समझाओ? हाँ, ये काम तो तू सही यही करो। और पैसा तो इतना धइ लिया जाए कि एक साल खावा जाए। चलो। चलो। आओ बताई। चलो। कन्हैया ले चल परली पार कन्हैया। राज करो, राज करो। ओ, का हाल मुरारी भैया? ठीक है काका, बड़ा लहरियान देखात हो एकदम बिल्कुल। अरे, खायन आयन खेते से, हाँ। दुइ लोटा नहावा, कबर खायन त तनी अलसाई गन। तब तो वल्ले नहीं आए तो दुबरान लागत हो हम एकदम बिल्कुल, एकदम सुखान चला जात हो। का करी, पारिवारिक समस्या है, दो ठो लत्ता हमरे घर मा है, जानत हो लड़िका हमार वैसा न खांदा रहा। हाँ। ये दुइ और निकल गया, जैसा तनी आँख लागे वाला रहा, जैसे आए गोड़ दबावे लागे, जान गए कुछ चालाकी मारे, पैसा पैसा मांगत हैं, जब देखो तब पैसा। बताओ कहाँ से देई इन्हें पैसा? सही कहा, तो नालायक तो हइये है, बहुत घूमत है, पैसा तो हरदम बुढ़ापा आइगा। कामे न करत है। बुढ़ापा आइगा, देह तो दुबराबे करी, अब हमें चकिया होए खाए। अब तो भाई पतराही खाए, धीरे धीरे। काका, नहीं। हैं? तोहरे जितना उम्र के बूढ़ है, साइड टन टन जवान लागत है। हम तुही के देखी थे गाँव में यहाँ कि दुबरान चला जात हो दिने दिन। खाई पी दिया है, जकरा घिउ दूध बरसत है, अपन खाए पी रहे हैं, फन्न फन्न कर रहे थे। अब का करी हम अकेल, कुछ है तो नहीं कमाई, खेती बल पा कतरा खाई बताओ। काका, हम एक ठो मुर्रा भैंस देखा है। कमई दाम में देत है, गरजुआसा है। हैं? हाँ। हाँ। तो पैसा धरे न हो बैंक में, यहाँ जाके निकाल लाओ और ले लेओ। क्या कहा? अरे उनहु दूनो वही में यहाँ लगा रही हैं, उनका सेवा सहाय करी है। अब तुमका दूध दही घी मिला करी, आपन खाओ, एकदम मोटान रहो। अबही तोहार उमर का भवा है? ये तो सही कहो, जब हम भैंस राखे रहेन, चार चार भैंस रही हमरे। हाँ, वो तो हम जानते हैं। 2 लीटर संझा दूध, सुबेरे दूध मार दिए तो चार जवान का ऐसे दबाई ली तो ची ची करे। तो अबही तोहरे अंदरवा जंगरा है, लेकिन अब ये धीरे धीरे ढलत है। खाई तो पी ढलई न दियो। बाबा हमरे बहुत बहुत गाय भैंस रही, खूब खावा पिया, ई देहवा ऐसा नाई है। तो अब का करिए, परिवार नाई साथ देते तब का बैला आई, हम कहा एक खवावे पियावे ना तब बहुत दिक्कत हो जाई। नहीं, नहीं। हैं? भैंस ले आओ, ये लोग सेवा सहाय करिहैं और तुमका दूध मिली और बहुत फड़से मिलती, बहुत कम दाम में मिलती। हाँ। 1 लाख के भैंस ही 50,000 में दे दी। हाँ, हाँ। देखी बढ़िया। अरे एक नंबर, अब हमरे ऊपर शक करत हो, भैंसी का इतना जानकार। तू तो भैया बहुत दलाली करे हो भैंसी को, तुम्हें तो कुल पता है। अब देखो ऐसा है। हाँ। ले ली, हमरो जीव कहा। हाँ, ले लो, ले लो। अब खाना नाई संझा खाई जात है, तो कहूँ नाई मन भा तो दूध है पी कर रह जाब तो देह में तकतिया तो बना रही। हाँ, तो पैसवा घर में रखे हो? हैं? घर रखे हो? अब घर में अतरा पैसा कहाँ हमरे हो, बैंकव मा ना होई, लेकिन अब देखी थे कहूँ के जाने कुछ हो ही जाए अतरा पैसा। तब ऐसा करो, सुनो, अबही टाइम है, कपड़ा पहिर के तैयार हुआ, मोटरसाइकिल लेके आई थे, चलो तुहें तुरंत बैंक लेके चली थे, और हाली ओका खरीद लेव, नहीं तो पता चली दूसर कौनो उठाए ली तो गड़बड़ाई जी मामला। सही मने नीक भैंसी। अरे एक नंबर, एक नंबर ही, ओका गति ना परेशान हो, जब हम कह देन एक नंबर तो एक नंबर। तब ऐसा तुमसे हम गद्दारी न करबे। नहीं, नहीं, अरे वही कहाँ होत। जनता हो। बाप तहार अतरा हित में नहीं हमरे, तब तो मने तू काहे करबो? तो सुनो। हाँ। तब कुर्ता हम पहिर ली। हाँ, हाँ। चलो ले आई संझक धान काटब, देखो मिल जाए तो ठीक है। लड़के दुई कुल्ला पावे लगे हैं, इनहू को लड़का है, जान तो पावत नाई है। हाँ, हाँ। तो भला दुधवा घरा रही तो खइहैं पीहैं तो, हाँ। नाई कुछ नीक चीज है तो दूधे खाए पिए। ठीक, ठीक। ले आई। तो ठीक है काका, हाँ, तैयार हुआ, मोटरसाइकिल तुरंत लेके आई थे, बस चल दिया जाए। ले आओ, चलो, चलो, लाई ली हम, मना हमार रहा कई दिन से। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक। चली जौन है ले आई भैंस एक ठो, जरूरी है। लड़के दुई कुल्ला दूध पावे लगी हैं, हमहू वही बहाने पाई जाब। अब सब सुखी रहे हैं परिवार, तो हम तो चलो वैसे सुखी हैं। जाए दो 50,000 का करे के। चली कुर्ता पहिरी चल दी। काका। आय। आओ, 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 बैठो। आई गन, आई गन। चलो तब हियाँ मिल जाई, हियाँ अंगूठवा लगाए, निकल जाई पैसवा। हाँ, हाँ, निकल जाई, बैठो, बैठो, निकल जाई। हाँ, ना हो तब बैंक चली। नाही, बैठो, निकल जाई, कौनो दिक्कत नाही है। हाँ, तो अंगूठे वाला भैया आइगा है जमाना। हाँ। चलो, अच्छा, ज्यादा लंबा जाए मतलब नाही है। गिरायो ना बच्चा, हैं? नहीं, नहीं, ठीक से चलाओ, धीरे धीरे। आराम से। हाँ भैया। हाँ काका, पहुँच गए। ठीक है, ऐसा है। हाँ। अब चलो आओ, फट से निकाल ली और तुरंत लिहा चली। जाओ अपना निकारो तनी, और हम तनी काम से आई थे। काम से जाबा? हाँ। अरे तो मने अब कहे रहा कि चलो निकलवाई दी, अब ज्यादा पैसा है भाई, कोई छोड़ छीन ले रस्ता में तो और दिक्कत। अरे हम तुरंते आई थे ना, काहे परेशान हो? तुरंते कमवा निपटाए के आई थे, जब तक पैसवा निकली हो, बैठा रह भाई, हैं? हाँ, ठीक जल्दी आयो। ठीक है, ठीक। ठीक भैया, और ठीक। हेलो, हाँ ढिलई, अब भैया देखो, बाबक तोहरे हम बैंक पे छोड़ दिया हन, पैसा निकलते हैं। अब अब्बे निकाल के आधा घंटा के अंदर वो हियाँ निकलत हैं। तो अब तू जानो, तोहार जिम्मेदारी, हमार जौन काम रहा हम आपन करेन। ठीक है, हम रखी थे, अब जाई थे हम यहीं से अब। ठीक। बाबू नमस्ते। नमस्ते चाचा। अरे भैया, पैसा निकाले के रहा तनी। ए चाचा, आज पूरा दिन होइगा, नेटवर्क ही नहीं चल रहा है। आज नेटवर्क नहीं है, आज ना होइ पाई। अरे पैसा निकाले के है, नेटवर्क नहीं निकाले के है, पैसा है खाता में है। हाँ, हाँ चाचा, वही तो निकलत है। ऐसा है, 1 घंटा बाद आओ तो देखी, हो सकत है चल जाए। 1 घंटा बाद आए? हाँ, 1 घंटा बाद आओ। ना मिल पाई? अबहीं ना मिल पाई। ओहो हो, का बताई, अब जवन है नेटा पेटा क्या जाने का होय, कुछ समझ में नहीं आवत है। हमरे जमाना में रहा, जाओ कागज के भरो और तुरंते पैसा ले ल्यो, ना कोई दिक्कत ना कोई परेशानी। अब जब से ई जौन है मशीन आई ही, जब से अब का कही, कब्बो ई नहीं रहत, कब्बो ऊ नहीं रहत, हम तो कुछ जानी नहीं पाइत का नहीं रहत। बैंक में पैसा धई दो और लिए एक बाजी बड़ी नौटंकी। 1 घंटा बाद आवे के पड़ी। अब चली देखी का करी, चली ना हो तो भूजा भुजवाई कहूँ, वहाँ चबाई आधा घंटा, वहीं में कट जाई, चबाई और का। हाँ, 1 घंटा होइगा, देखिए अब तो पैसा मिली जाए के चाही। काहे के? ए बाबू, होइगा 1 घंटा, अब लाओ दे दो पैसवा। ए दादा, ऐसा है, आज सर्वर बहुत डाउन है, आज मिल ना पाई, काल ही आओ। सर्वर? हाँ, सर्वर डाउन होइगा। बैंक में सर्वर होला, पहले पटीदारिन सर्वर रहत रहा। अब चाचा, ऐसा है, आप जान ना पाई हो ना, वो ये सब पुराने जमाना वाला सिस्टम नहीं है, पटीदारी वाला नहीं, यहू में सर्वर होत है। तब भाई पैसा निकली, नहीं तो नहीं निकली। बात होइगा, यहू में यहाँ सर्वर करे लागे। हाँ दादा, अब ऐसा है, आप काल ही आओ, परेशान हैं हम तमाम, एक परेशानी पूरा खोले हैं कंप्यूटर, चल ही नहीं रहा, का करी? काल ही आई? हाँ, काल ही आओ दादा। अरे तो बताई, देख ले जैसे हम कही थे। नहीं दादा, ना हो पाई, वैसे कागज हमें बनावे के, बनावे जो हाथ जोड़ी थे। अब काल ही आयो, काल। ठीक है भैया, तब अइबे और का, काल ही अइबे, बड़ी समस्या है। हो देखो के जाने का सर्वर वर्वर करे लागे सब है, अब कुछ समझे नहीं आवत कि का होत है अब बैंक में। काल्हिन पैसा ले और का बताई। ए मुरारी के जाने कहाँ मरत है, वही लौट के अइबे नहीं किहिन। कहूँ समोसा पकौड़ी खाए में बाझा होइहैं, जीभी पर चटर चटर रहत है, का कही जो है। ना हो, जब पैसा नहीं मिला है तब इनका आशा देखे क्या जरूरत है। चली हम पैदल निकल चली घरे, भला कम से कम दुई करपी धान ही काटब, हियाँ बैठ के का करे जो है समय गंवाई, जब पैसा ही नहीं मिला तब का फायदा। चलिए निकल लिए पैदल। ए, देखबे बाबा आवत है कि नहीं? अबे नाई देखात है, तनिको नाई देखात है यार। अरे यार, बैंक से पैसा निकाल के अवते हैं। हैं? एक बात जान लो, कौनो भी हालात में पैसा छोड़ी ले। अरे हम ये कही थे, रही कहाँ गवा यार, इतना देर होइगा बुढ़वा। अब सुनो, हैं? अगर मान लियो कि भाई लठबाज तो हइये है, अगर एक दुई लाठी मारेन और जो कहूँ बोल दिहो या चिल्लानो, तुरंते पहचान जाइए और काड़ा जापो अरे दादा रे, सही कहत हो। बोले के नहीं है, कुछ हो जाए, चाहे दो चार लाठी मारी दे, बोले के नहीं है। ए, आवत है, आवत है। बैठ, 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 आवत है, बैठ, हाँ। अबे सुन, अब एक बात और सुन ले। तनिको हरामीपना नहीं, पैसा लेके गायब। हाँ, हाँ, हाँ। का बताई, छोड़ देस आधे रस्ता मा लइ जाए कि हम्मे ससुर पैदल चलत चलत देखो गोड़ पिराए लाग। नरदाहे कई चक लागत है, धान असो बड़ा नीक लगाया है। अरे भाई, मेहनत करत है लड़के दोनों, उनका तो। अरे, अरे, कौन है रे? कौन है रे? अरे बाबा, अरे, तोरे ऐसे तैसे कौन है रे? आय, तोरे ऐसे तैसे कौन? अच्छा, अच्छा, अच्छा। अगर हम तोरे तार के ऐसे तैसे। रुक, रुक जा सार, रुक जा। अरे हो देखो, कवन हुआ ससुरी, हैं? ये बाप, चुआर चुहारी लागे लागे, का ये रस्तवा पे यहाँ? कवन हुआ? लेकिन जब हम कुछ लिहाई नहीं है, तब हमरे लगे चुआर काहे लागे? का बताई? चली कौनो में निकल चली जल्दी जल्दी। इनका मुरारा मिले तब इन्हें बताई, नहु मारब लाठी। छोड़ दे रस्ता मा मरवा डरी है। बुढ़ापा में हाथ गोड़ तुराई दिया है। का बताई? ओहो, निकल चली। सत्तर पटाई ना होए, भाग लिया बे धान हम काहे। ओहो, ओहो, ओहो। अरे दादा। ओ ढलई। हाँ? बड़ी मार मार देत बुढ़वा हो। अरे यार, 2 मिनट और रुक जाते तो चिट्ठी उठा जाते। कहीं कहा। अबे सीधे चलो, बुढ़वा बैठा। सीधे। बड़ा थका लाग गया, बड़ा थका लाग गया। बाबा। हैं? आ गयो बाजारी से? बाजारी से? हाँ। बाजारी, हाँ, आई गन तो का? बताओ। बैंक गए होता है का? बैंक? हाँ। तो तोका कैसे पता चला ससुरे कि बैंक गन ना रे? नहीं, हैं? सबेरवा तुहे कुछ गुनगुनाते जात रहे हो। गुनगुनाते? हाँ। बैंक वाला गाना? नहीं, नहीं, गाना नहीं, वैसे बाबा। हाँ। तू सारिया जो नहीं बड़े हरामी रे। ई कपड़ा कहाँ लेते रे हो, हैं? अरे बाबा। ई माटी वाटी कहाँ लाग, दुनो ने लबिड़ा हो बिल्कुल, हैं? नाला में माटी लावे का ना, दुई बोरा वही मुआ झिकन धम दे। मुआ झिकन? का? सर, कबड्डी खेलते रहे, मार दे सद्धा भाई के। बहुत बुरा करिहाउन लाग है। हाँ। हाँ। का बाबा? बात है, सारे वही पहिरे हैं, जवन हमें लूटन यहाँ कुल हुआ पकड़े रहे। हैं? ए बाबा, का सोचन बाजा? समझ गन, समझ गन, कवन कबड्डी खेले है। आ बाबा? तो तुरे तू बूढ़ पुरनिया ना छोड़बो, लाठी हमार उठाओ। तू साथ, तू ही मारी, तू ही मारी। ए, रुक जा ससुराऊ ना, का तू बूढ़ पुरनिया का परेशान करबो, ओए? बाबा। रास्ता ना चलाई देबो।